अरे ललका जिज्जी, ए ललका जिज्जी, का करती हउ? अरे बहिनी दखिनहा, आवा बहिनी आवा, इहाँ गौछवा फैलावत रहन बहिनी, आवा। कहा बहिनी, केस बड़े भिन्नहवे पहुँच गयो तू? अरे ललका जिज्जी, का कुछ सुन्यो हो? आज उनकी चंपा के जौन है बेटवा के नहावन आटे, और मटको बहिन ले नेवता दिहिन है भतार काटो कि गावे वावे आवे। डरानी होइहैं कि यस न हुए एकाध रोरा गुड़ खवाए के पानी पियावे के पड़ जाए, मुँह मीठ करावे के पड़ जाए। आ देखियो, जब पैदा हुअत रहा अपने सबही पहुँचेन अस्पताल में, तो कहीं, "हाँ, हाँ बहिनी, रुकि जा, रुकि जा बहिनी, तोरे सबके जरूरत ही है।" आपन काम निकरि गा, और वहीं ले जवन है, केहू उनके जनावे ना आवा। हम तो सोचेन कि जान नाउन ठकुराइन आवे, लेकिन उनके केहू ना आए वहीं ले पहुँचा। पता ना का भा, का जनी नहावन नहावन अपुए घरे में कइ लइहैं, केहू भाई पटीदार का बलौबे न करिहैं। हाँ रे दखिनाही, फुरे कहत है, हमहू के अइसन लागत बा, मोटको ऐसे हइये हैं। अब उनका सबेरवा से पठवे के नाय रहा केहू का। का मने दोपहर के नहावन करे, सुबेरे नहावन होत, सुबेरे, दोपहर के नाय होत। उहे तो ललका जिज्जी हम सोचत ही। अरे बच्चा ललका, ए बच्चा ललका, केहू घर बाई बच्चा? ले, ठकुराइन के नाव लेते रहू, आइन गई भतार काटा। हे, कभो ना आए ना के खड़ा होइके दुइ टूक केहू से बतुआए ले, केहू न केहू जरूर आए फाटी परत, हमका तो वही लागत ही है। हाँ जिज्जी, हमहू के लागत बा वही नाउन ठकुराइन का वजिया। अरे आवा, आवा, ये दुआर में ठाड़ी है, आवा। अरे बच्चा, उनके मटको खिया नहावन बा, नहावन। उनके कलुट्टो बेटी बेटवा के। जौन है नेवता तो ऐसा कपट है यहाँ। चला जौन है गौनई उनई गावा कुछ सोहर ओहर। कुछ देवी गीत उत, चलबू ना, यही ठाढ़े ठाढ़े बतुआवे करबू दुनो जनी। अरे बूढ़ा, काहे ना चलबे, लेकिन तोहार मुँहा काहे के बना बा? पूरे गौवा में नेवता उतवा दिहू, केहू आवा एक आध मनई भाई पटीदार गाँव के, कि सबसे पहले हमरे सबही चली? अरे बच्चा मटको, हमसे कहीं सबसे पहले हमरे ओनही ललके दखिनहा कहू, दुइ जनी आए जइहैं, जबले ढोल वोल बजइहैं, तबले सब पटीदारे पहुँचिहैं। अरे भाई मटको, ऐसे थोरो हमें सबका मोहाती बलाए हइहैं, तब तक कुछ करे धरे खोए, सेतिने थोरो बलाए बैठे हैं कि मेवा पेड़ा खवइहैं। अरे बच्चा, हम नाय जानित। हैं, नेग नेछो दिए में बड़ी कटौती करत ही हैं, बड़ी कंजूस। केतनो इनके भरा जरा हुए, लेकिन बहु कंजूसई करत ही, बहु कंजूसई। अच्छा बच्चा, तोहरे सब आवत जा, हमका बड़ी बेर हुए जानी, पूरे गाँव में जनावे के बाय वही। आ जा, जा बूढ़ा, तुहका के कहते बाय, तू खड़ी होई के बतला जा। ठीक है बच्चा, ठीक है, फिर आवत जाया हाली हाल, जौने हमहू फुर्सत पाई जाई, जितने जल्दी तू सब बटुरबा ना, उतने जल्दी हमहू छुट्टी मिले, नहवा धोवा के हमहू जौन है चली अपने घर का। देखियो ललका जिज्जी, मोटको भतार काटो अपने सबका पहले नेवतवावा थी। मजाल ना नहीं इनके केहू आए जाए, और ना इनके केहू रिश्तेदार आए बा। एक ठी सुनत ही कि कौनो जौन है उ बहिरे, इनके जेठनिया बहिर बा। का जानी जिज्जी, हम तो गइन नाही रहन, लेकिन सुनी सुना सुने है कि कौनो बहिर जेठानी आई बाटे। इनके बहिनिया जौन बम्बई वाली अवैया रही, चंपक बहिनिया धंधवा, का जानी वही आई कि ना आई हो। हैं, दोनों बहिनिये वैसे तो हैं करिए काबर, जड़वे भय रही दोनों, अक्के खान रही दोनों। एक ठौर तो नीके घरे चली गए बा, उ तो जौन है ना तना हाँकत ही हाँकत, आ ये तो चंपा मारे हैं एकदम अछना बिछन के हैं, इनकी केस बिटिया तो गाँव के घरे न होई हैं। उहे तो दखिनाही महू सोचित है, हैं, नहीं तो जौन है, उहे हाल यह है, भैंसी का आगे बीन बजावे, भैंस खड़ी पगुराए, हियाँ के अनपढ़ गंवारी रही, हुआँ पढ़ा लिखा परिवार पाई गई, मार उनके अंग्रेजी गुमाने ना चुकत, टूटा फूटा दुइ चार इंग्लिश बोले लागी, तब से जैसे लागत है कि इंग्लैंड में रहत, इंग्लैंड से आवत ही हैं। तनी सास ससुर पूछत होते तो और हकती हैं जवन है कि। वे जीजी अपने सबसे का लिए लादे कहा, चला हाली हाल चला जाए, हैं 10 मिनट मोहरा फयावा जाए, फुर्सत मिले। चलू रे चल फिर जल्दी चल। ई बतावा ठकुराइन, ललका दखिनहा कहू बहिनी कि नाय बतावा, अबहीं ले अउबे नाय भई, हम सब जोर जुहाए देहन। इहे आए पटीदरवे अउती नाय, तब के कहिए उनके बड़ी बेर होई गे, बड़ी बेर में उनके घरे हुआ थे, अब अउती नाय, सब अपना टहल तो इनके सबके नाय चुकत। अब अइहे तो कहिए कि अरे दियर के जनउबे पठवा गा, दियर के जनउबे पठवा गा। ई फुरे कहती है मोटकी पतोहिया, लेकिन जानतिया है, हम सबके घरे, घरे, घरे एक एक मनई से कहन है कि हाली हाल आवत जा, जौन है, हमहू घर का जाए का है। लेकिन सब खड़ी हुए बतलात नहीं, ललको दखिनहा तोहरे बतुआतिन रही, जब गएन तो दोनों जनी इकट्ठा भय रही। चला बहिनी, जे बतुआते बतुआए हो ठकुराइन, तू हाली हाल नहवाए के, और तेल वाले काठू बहिनी मीन दिया है, जोगा छेमा होई जाए, जे आए आए, ना आए ना आए, का करी। और कहा बहिनी, धंधा कली, भले रहू? हाँ बहिनी, भले रहन है। जनती नहीं, यहाँ बम्बई से आवे में दुई रोज लाग गा, अतना थकी हारी कि आज जाए के हम धोती वोती हम कहला काठू पहिन ली, चार ठी भाई पटीदारी नहीं है, नाहीं सब कहिहैं ना बड़ा दर्शन थुअर। यही नाते बहिनी, और हुआँ से पैलो पहिन के नाही आई रहे। जब हम कहन लावा अपन पैलो बांध ली, नाही दो चार जनी हमरे यस चाची काकी यहाँ कि वे गोड़वा पैलवे टोका करत ही कि का भा बहिनी तोहरे पायल नाय ना टूटी गा, बाढ़ी गा, हइये नाय ना। हैं, गाँव के मेहररुअन के बहु परपंच आवत है हो चंपा दीदी। अच्छा, ई बतावा दीदी, लइकन के काहे ना लेके के आई वक्को का। का करी बहिनी, लड़कवन के हुअत रहा पेपर, जाने वही पेपर इहे खतम भवा, नए सत्र के पढ़ाई चालू है बा। और सबका एडमिशन कराई है इंग्लिश मीडियम में, सब गेदहरे हमार पढ़त हैं। अगर अक्को रोज के लइके चली आऊ ना, तो है जीजा बहुत हल्ला करिहैं, कहिहैं अपना तो घूमती नहीं है, गेदहनो घुमावती हैं, उनके भविष्य खराब करती हैं। पढ़ाई लिखाई के मामले में तहार जीजा बहुत एडवांस है, बहुत एडवांस। इहे जान लिया कि हमका छोड़ते नाही, हमका विश्वसते ना, अपुए गेदहरन का ट्यूशन छोड़े, स्कूल छोड़े। कहत तू पढ़े लिखे घर के न हुआ, तू का जाना शिक्षा के हाल। ई तो हइये है दीदी, जीजा तो हम पहिले से जानत रहन, जीजा कवन मेर है, पढ़ाई के मामले में बहुत सख्त है। लेकिन हे दीदी, हमरे घरहू वाले ऐसे पढ़ाई के मामले में बहुत एडवांस है, बहुत। यह जान लिया कि हमरो गेदहरा इंग्लिश मीडियम पढ़े, आ पढ़ाई लिखाई में एकरे कौनो चीज में कौनो कमी ना करिहैं। लेकिन अब जौन है, का करबे करी, बूढ़ा करे धरे के मारा उनके हिंजू पानी डाले के नाय मन कहे, जौने के नाते हमें नैहरे में रहे के पड़ा। यही के ताई हियाँ के भाई पटीदार हमार बहुत मजा लिहिन दीदी, बहुत मजा लिहिन। बहिनी हो, भाई पटीदार सबके ऐसे रहत ही फूंके लायक, जानियो। बनी रहे तो केहू ना, और बिगड़ जाए तो सब, जानियो। कौनो भी काम धंधा करा तो भाई पटीदार गांव समाज आगे चलत है, वो हमारी डारे जरूर पहुँची जइहैं, तहार मजा लिए ताई। अब अब्बे जौन है रिंचू खराब होइ जाए तो और मजा लेइहैं। भाई पटीदार ऐसे सबके हियाँ हैं, कौनो यहीं के नवाई ना आए चंपा दीदी। बतिया फुरवे कहती है धंधा दीदी। अच्छा तो तू दुइ जनी बतुआबे करबू, आपन पहिर ओढ़ लिया जल्दी से, तैयारी होइ जा। अब्बे जौन है नाम ठकुराइन हाली हाल नहवा हुआ तेल वेल मीन दइहैं, गदेला लेत दुइ जनी तैयार रहा आपन। है मौसी बनी यहाँ गावा बजावा, कुछ शुरुआत करू, कैसे बैठी रहबू खोखा खैया मुँह लेहे। अरे देखत है दीदी, माई तो हल्ला करती है, चला गावा बजावा जाए, माई बहुत गुस्सा आती। हाँ, हाँ, बहिनी बतिया फुरवे कहती है, चला हाली हाली गाय वाय लीन जाए, ललका दखिनहा भौजी के लखा जात रहा, दुइ जनी वहीं परबे न भई। नहा ले हमार भैया, नहा ले हमार सुग्गु मुग्गु लली लाल। अरे ठकुराइन, हमरे भैया बहुत आराम से नहवाओ, हमार भैया कहूँ छटके वटके ना। हाँ, नहीं तो रिंचू कहूँ कुछ हो जाए ना, तो फिर हमरे भैया जान ले ससुरे वाले को छोड़िहैं ना हमें। बहिनी बतिया फुरवे आए, लेकिन ससुरे वाले से कह दियो हमें नेग ने छू दइहैं। तोहार अम्मा मटका तो देती नहीं है, मनहू सबसे लेबे, छोड़ब ना हम केहू का। अरे ठकुराइन, हमसे सबसे का लेबू, हम तो तुम्हें देते ही। आई पितरी परात लोटा एका जौन नहवावत यहाँ एका उठाए ले जाऊ, फिर जौन और कुछ होए तोहार ओका आगे पीछे समझब जानियो, अब आखत आखत दे देबे ओका, अपन जाए लागू तो ले जाऊ, सब सुधी कह के मांग लिहू बहिनी, हमरे हुआ हवा से तरह राय रहत अब। ठीक है, ठीक मोटकी पतोहिया, भला कहे तो दिहू बहिनी अपने मुँहा से तू, लेकिन हे मोटका पतो, हमारी पितरिक परात तो पितरिक लोटम बसर हुए ना, हम लियबे निशानी, हमका कुछ पायल वायल गढ़ाए के दिहू भाई, तोहरे नाति भा है नाति। आ देबे, देबे, काहे ना देबे, जरूर देबे। जिज्जी, गोड़ धरी, गोड़ धरी। अरे ललका दखिनहा, आवत भोर कह दिहू बहिनी, बनी रहा बहिनी, भगवान बने रहे। बहिनी हाली हाल शुरू करे, एक ठे देवी गीत है, जौन है ठकुराइन का नहवाए दिही बहिनी, तेल वेल और लगावे का है। ठीक है, ठीक जिज्जी, काव करी, घरहू काम रहा जिज्जी, बियरी होई जात है, वहीं के सलोनी बप्पा खाए पी के निकरे तो मान धोए छाँट पछाड़ के जब यहाँ के बहिरियानेन, वह हाल जिज्जी हमारा है। चला ललका दखिनहा भौजी, कम से कम आयु तो। अरे बहिनी धंधा, तू कब आयु? अरे भौजी, हम आएन है बहिनी, आज सुबहिये तो पहुँचन 5 बजे वाली ट्रेनिया से। चला बहिनी, भले आए गए हैं, यही बहाने आए गए, मिल भेटाए लिहू सबसे, ना कहाँ आवे के रोजी हुआ है। जल्दी से वे पठौबे ना करते गवहिया, हमें लागत बड़ा बिगड़ायल है का? हाँ, बिगड़ायल तो है ये, यहाँ जनती नहीं है, लेकिन का करे, अब जैसे मिल जाए वैसे बीत बिताए लियत, का करे मनई। हाँ बहिनी, उ तो हइये बा। चला बहिनी, तो एक तो देवी गीत उत गावत गयो कि ना बहिनी, शुरुआत किहू कि ना? जा भौजी, वही एको ना शुरुआत हुआ, तोहरे सब आवई में बियर कह दिहू। अच्छा गावत जा, गावत जा, नहीं भाई हमहिन गाई, का करी, तोहरे सब बहुत बियर करती है, बहुत बियर। अरे जीजी घबरा ना, बाई यही तब सब कुछ हो जाए, जानी सोहरो हो जाए, देवी गीतियो हो जाए, हल्ला ना परा जीजी। छोटी सी उमरिया मैया से ले लो पवड़वा, हो गंवार लुढ़लगना, हो कि गंवार लुढ़लगना। अरे संत पावे उहे मलिया बेटौना, उहे मलिया बेटौना। दरे संत पावे उहे मलिया बेटौना, हो जवाने मलियाना, हो कि जवाने मलियाना। करे माई के सिंगरवा हो जवाने मलियाना। छोटी सी उमरिया मैया बसे लो पहाड़वा हो कि गंवार लगवाना, हो कि गंवार लगवाना। दर्शन तो पावे उहे कहरा बेटौना, हो कि कहरा बेटौना। दर्शन तो पावे उहे कहरा। माई के दर्शन ना पावे हो गंवार लोगवा ना, माई के दर्शन ना पावे हो कि गंवार लोगवा ना। हाँ तो दोस्तों, आज का वीडियो यहीं तक था। वीडियो पसंद आएगा तो वीडियो को लाइक, शेयर और चैनल को सब्सक्राइब जरूर कर दीजिएगा। और ऐसे ही अच्छी अच्छी मस्त मस्त कॉमेडी वीडियो देखने के लिए देखते रहिए अर्चना कार्टून कॉमेडी टीवी। वीडियो पसंद आने पर वीडियो को ज़्यादा से ज़्यादा शेयर करिएगा। मिलेंगे नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए बाय बाय। आप लोग स्वस्थ रहिए, व्यस्त रहिए, मस्त रहिए और अपने जीवन में हंसते रहिए। Take care.